कहो सुखे, तुहसे कहेन ना हमार गन्नवा गोड़ाइ लियो, 18 दिन से 18 नाली गोड़ी थे, तब तू सुनबे नहीं कियो। का करी भइया, गोड़वाई लेइत हम तोहार गन्नवा, लेकिन हम वही चला गए रहन दुपहरिया में, एक जगह कुछ काम रहा। अब वहाँ से आयन, हमार मूड़ इतना पिरात रहा, इतना पिरात रहा, इतना उल्टी भई कि काव बताई। हमार तबीयत बहुत खराब रहा, नाहीं तो हम गोड़ाई लीत भइया, अइसन बात नाहीं रहा। तोर सारे मूड़ काहे ना पिराई? दुनिया भरे के खुराफात तो मूड़े में भरे रहत ही तैं। यह घर के, वह घर के, 10 घर के बात जब तोरे खोपड़ाई में चली, तो सारे पिराई नहीं तो और होई काव? नाही निरहू भइया, अइसन कौनो बात नाही रहा, घाम बहुत तेज लाग गए रहा। ए निरहू भइया, बरतिया गए रहे तो बरतिया में का भय रहा? सुने न कि कुल बरतिया बहुत मारा गइन है। अरे कुल सारे मारिन है कि सेवा कीन है, ये तो हमरे समझे में नहीं आवत। अइसन का होई गे बनवारी भइया? भाई, कि जे सोई गए रहा, तेका सारे एक ठो डंडा ले रहे, मारे चितरो दुई ठो भड्ड से। अब काहे सोई गए हो बिना खाए? कतना बड़ी हमारी बेइज्जती होई। पहले चलो उठ के सरऊ खाए लियो, तब सो। और जे खाए बैठा रहा ना, तेका और सारे लाइके झोटना भर धई दिए और फिर मारे दुई ठो, कहे इतना छोड़ देबो, पता चली कि खाली पेट उठ गयो, तो इतना खाए के तब उठ्यो। भइया, सबही मारा गए। जे सुआवा रहा ते खाए खातिर मारा गए, बिना खाए काहे सोई गयो? जे खात रहा ते इतना धई दिए, कहे सरऊ खाए लियो ना, चार डंडा और मारब। तो ई मेर तो भइया सेवा भा है वहीं। आ सुखे भइया, नाचे खातिर तो उ बल भर मारपीट भय कि का बताई। लड़किया वाले कहे पहिले हमरे सब नाचब, और बरतिया वाले कहे पहिले हमरे सब नाचब। नचही में एक झोंक होई गया मारपीट। और सारे उहे कुनुस लिए बैठा रहे, बस खियैया पियन धोए दिन सबका। अरे बनवारी भइया, नाचे वाला तो सिस्टम पूछो ना। अरे वो बल भर सब नचाई करत है कि काऊ कही, बहिरे से खाना बनावे वाले ले आई हैं और घर के मनई सबका नाचे वाले कई दे हैं और सब वो मेर नाचत हैं, वहीं दारू पी पी के वो मारपीट हुअत है कि काऊ कही। अरे वही में एक ठो बिटिया नाचत रही, हमहू खुश होई गएन, निकालेन 100 के नोट और पकड़ाई दिहन। ओकर बपवा बहुत जोरे गुस्सान हमरे ऊपर सार, कहिस हम बड़े लोग हैं, हमारी बेटियां फ्री में नाचती हैं। बनवारी भइया, तब आपन बताओ, तू कौने मेर कूटी गयो? सुखे भइया, अरे एक दाईं दादा अम्मा हियाँ हमरे ना, डीजइया वाले से केउ कहे हमरे मेर गाना लगाओ, तब केउ कहे हमरे मेर गाना लगाओ। भइया, गनवे लगावे खरती होई गे मारपीट। और डीजइया पर से एक जने बैठा रहे, चढ़ी गए, उ ढकेलिस, एक जने गिरे गड़ाम से एक जने के ऊपर। दादा, कुछ पूछो ना, खाली सब अपने अपने मेर गाना लगवावें। बनवारी भइया, ओका टारो ना, ओका बताओ, तब तू कैसे काव भयो? कूटि गयो कि बच्यो कि काव भय तोहरे ऊपर? जाने नहीं सुखे भइया, घरतिहा पीटत है तो बरतिहा कोर होइ जाइत है, बरतिहा पीटत है तो घरतिहा कोर होइ जाइत है। कम अकिल नहीं राखी थे हमहूँ। जाने नहीं, एक जगह गएन बारात, बस बरतिहा लोग पीटा जाए लागे, हम दौड़ के होइ गएन घरतिहा कोर और सबसे ज्यादा चिल्ला रहे, "मार सारे बरतिहा के, मार 20 जूता, मार 20 जूता।" तो ही मा से एक मेहरारू कहती है, "तू काहे बोलत हो? तू तो बरतिहा हो।" अरे हम कहेन, "तू जानियो नहीं, हम लड़किया के मौसिया के मौसिया के मौसिया का भाई होई।" बनवारी भइया, तो बड़े अकिल लगावत हो, माने के परी। का करी रे, हमार जनते है, जैसे सपोर्ट करत नहीं, कहूँ लड़े बाझे भरे तो है ही नहीं, अकिलिया लगावे पड़त है, तो जहाँ पड़ जात है, तहाँ अकिलिया लगाए लीत है, का करी, कैसो बच लागित है। अरे जानेन तोहरे अकिलिया केतना है, बड़ा अकिल लगावत हो, आपन घर फूंक के बैठा रहत हो, बहरवा तो बड़ी अकिल लगावत हो। बनवारी भइया, एक जगह हम बात बताई, आज होइगे कम से कम दसन साल के बात। दादा, हम गएन यही बराते अपने पड़ोस में, और जानत रहेन नाई, और एक मिला सारे के जौने बियहवा रहा ना, वही कुएं पर टाटी धरे रहे। बाबू, आओ न देखेन, ताओ न देखेन, बगलिया के जाए लागेन। अब गिरेन झम्म से जाए कर रहा है कुएं महिया। अब बाबू, मचा गोहार, और सब दौरे गाँव वाले कि एकर बियाह, कि एकर दुआरे के चार, कि एकर बयंजो। ठीक है, सब के सब दौरे, और रसरी पगहा जुहाई के गाँव गढ़ी से मांग के तब वही लागे हम्मे बहिरे निकारिन। हम कहन बरात जय होई गए। हाँ सारे, पता है, महीना भर तोका गरियाइन है गौवा भर। कहीं सार कवन गिरा रहा, 4 दिन पानी खराही ना है, सार अत्ता कौन डरपोकन रहा। अब का चाहे जवन बनवारी भइया, लेकिन तब से बरात हम त्याग दिहन। साँझे गयन, साँझे लौटि आयन। हाँ, हाँ, पता है, तैं सारे खाली खाए जात ही, खाए के कल्ले से तैं खिसक लेत ही। आज तक हम तोका जहाँ नेवता लिखा जात हो, वहाँ तो खड़ा हम तोका नाहीं देखेन कब्बो। अइसन बात तो नाहीं है बनवारी भइया, बेटवा मा भले ना देई, लेकिन बिटियन मा हम 21 रुपया देई जरूर है। एक बात का जान लियो, बिटियन मा तो दान पुण्य होइ जात है। बहुत सही सुखे, बहुत सही। पूछेउ नाहीं कि 21 रुपया भइया धरत कहाँ हो? देखो बनवारी भइया, नेवता तो हमेशा उतने दिए के चाही जितना दे लइ जाओ। आपन भौकाल नाहीं टाइट करे के चाही कि देखो मैं 500 दे दियो, कहूँ 1000 दे दियो, कहूँ दसो रुपया न दे पाओ। और चार नेवता इकट्ठे पड़ जाए तो मूड़े प हाथ धइ के सोचो, बपई अब कहाँ से देई। खैर, तो बात तो सोलह आना सही कहे, यमहा तो बिल्कुल दम है तोरे बाती मा। भौजी, बनवारी भइया ऐसे कहि कहि के पकाए डारत है, तू कौनो गाना सुनउतिउ बढ़िया, थोड़े मूड फ्रेश होत भौजी। का करी, हमहू तोरे सबका ये दुनो जने के बकवासवे सुनत रहन कि तोरे दुनो जने बहरवा काव काव करत हौ। अच्छा ठीक है सुखे भइया, सुनाइब काहे नहीं, सुनो गाना। तो भइया बहिनी बाबू लोग, आपो सब सुनो ठू लोकगीत। नजरिया हो मोरा लागे पिया से, नजरिया हो मोरा लागे पिया से, हाँ लागे पिया से हो लागे पिया से, नजरिया हो मोरा लागे पिया से। नैहर नगरिया तो नीक नाही लागे, नैहर नगरिया तो नीक नाही लागे, नीक नाही लागे पिया नीक नाही लागे। मनवा मोरा सैया उठी उठी भागे, मनवा मोरा सैया उठी उठी भागे, मनवा मोरा सैया उठी उठी भागे, नैहर नगरिया पिया नीक नाही लागे। अरे सूरत सोहागिन जब जागी हिया से, नजरिया हो मोरा लागी पिया से, नजरिया हो मोरा लागी पिया से, अरे लागी पिया से, हाँ लागी पिया से, नजरिया हो मोरा लागी पिया से। तो भइया बहिनी बाबू लोग, हमार गाना कैसन रहा, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। तो एक ठो बहुत खुशखबरी बात है, आप सबका बताई दी, हमार चैनल आप सब मोनेटाइज करवाए दियो, एकरे लिए बहुत बहुत धन्यवाद। हमार चैनल मोनेटाइज होइ गए, आप सबका कोटि कोटि के प्रणाम। हमरे चैनल का नाम है दिव्यादीप सोनी कार्टून। भइया बाबू बहिनी जे हमरे चैनल पर नवा हो, हमारे चैनल सब्सक्राइब कर लियो, वीडियो को लाइक कर दियो, वीडियो को आगे शेयर कर दियो। ऐसे प्यार दुलार आशीर्वाद आपन बनाए रहो, हमारे चैनल दिन पर दिन आगे जाई। हाँ भइया, बुलबुलवा के पापा के बात हमहू बहुत मानित है, ये बहुत अच्छा काम करत है। कब्बो कदार ऐसा होइ जात है नोक झोंक। अच्छा, बहुत भूसा पर लीपव ना, जानित है, तोरे दूनो जने जानित है, सुखो सरू जानित है और तुहू कहिया। वो तो खाली चाय पानी भरे के लगावा करत है, खाली चाय पानी पाई है, घर में आग लगाई दिए। बाकी तोरे देवर भौजाई एक्के थाली के चट्टा बट्टा हुओ, हम्मे ना बताओ, हम कुल जानित है। हमार ऐसे नाम बनवारी नाई है। अब बनवारी भइया, तू चाहे जवन कहाओ ना, लेकिन कब्बो कदार ना जियरा जीत लियत हो, कसम से बताइत है, बहुत खुश होइ जात है, जियरा एकदम गदगद होइ जात है। अरे सारे, तोर जियरा तो गदगद होइ जात है, लेकिन जब तक झगड़वा लगावत ही ना, तो हमार मना कहत है कि इतना तोका मारी कि तोर देहियो गदगद होइ जाए। और सारे, ते अगर हमार इतने बात मानत ही ना, तो चल सुबेरे गन्ना गोड़ाओ। और सुनो, खपरदत्ता भूज के, नून, मरचा, धनिया नीक के पीस के और सुबेरे खेते लेके चली आयु, रस वस घोर के। सुबेरे हमहू और सुखे जाब गन्ना गोड़े, ठीक है? काव कहो, काव कहो, मने कहियो हम काम करी थे कि आज करबे करब भला भय? भूज के धई जाओ तो भले उठी 8-9 बजे सोई के तो पहुँचाई देई, नहीं बुलबुलवा खीर के वही से पहुँचवाई देब, और नहीं इतने घमो में भला हम खेते जाब। तो भइया सुबेरे गोड़े के गन्ना, अब चली हमहू आराम करियो, जल्दी सोई जाई, ठीक है भइया?